रास्ता है कि गटर है, ये बताओ। गटर है? हाँ। तब ये का हम बनाए हैं, तोहरे बनाए हो? हमरे का करे बनाए हैं? तू प्रधान का करे? साला प्रधानी चुनाव आइ गए अलंग। प्रधानी चुनाव में चले के चाही गाँव वाँव में, यहाँ कुछ टहरे वहरे के चाही, देखे के चाही, सबका मिले भेटाए के चाही। साला वो नाहीं जाए मिले। नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। बैठो ही। अरे यार ना, अवसवा खत्ती कहो रहा कि जौन है ले आओ कागजा। तो एक ऑनलाइन कराया रहा है भैया। हाँ, एक ऑनलाइन कराया नहीं, एक कागजा कह रहा, ले आओ ना, आधार कार्ड और बैंक पासबुक है, कुल लाए ना। तो लायो का जमा कराई देबे भैया। तो वही खत्ती आए ना कि जो है करवाई दो, कहो रहा करवाई देबे। तो ये ऑनलाइन तो होई गवा है। हाँ, तो होई गए भैया। तो एमा कुछ खर्चा पानी लागी भैया ना। क्या खर्चा पानी? कैस खर्चा पानी? तब? अरे भैया, साहब लोग का दिए के पड़ी भैया। मने बता, तुम्हें प्रधान ही दिना खत्ती बनावे गए रहा कि जो अरे यार, तब हम पैसा नाहीं लियो रहा। पैसा नाहीं लियो रहा? हाँ। तो मने तू मौजक प्रधान है, तो हमरे से पैसा लेबो? मने तो अब तुम भैया कुछ हमें नाहीं चाहिए भैया। अरे अधिकारी के दिए के परत है। हे लो हमार कागज, छोड़ो। आए वोट मांगे तो बताइए आपसे। तब ले जाओ। हाँ। जाओ तू। वोट मांगे आओ ना, नहीं ठीक ना होई तोरे लिए। तोहरे लिए ना आयो। लाओ, अच्छा करा देबे, लाओ, लाओ, कागजा लाओ, दे दियो। लाओ, कागजा दे दियो, लाओ। लियो। जाओ भैया, जाओ, जाओ, ना दियो, जाओ। हर जगह ही पैसा, पैसा करे। अच्छा, जाओ भैया, जाओ, गुस्साओ ना भैया। अरे, मूड़े चुनाव आइ गए, ऐसे गुस्साए जइहें कुल। यही मेर बतवा भैया का कूड़ा धरो। और चलो देखी अब, और जितना हम मिलत हैं, जब आई जाई इलेक्शन तो दारू, मुर्गा, ई ऊ, ठियन फियन, कोई का आँख, दीदा दर्द, दवाई कुल यहीं देखो। अच्छा। और अब एक बाजी सालें का, अच्छा चलो ठीक है, कौनो बात ना है, चली पहले देखी तो। कुल बड़े परेशानी है। दारू तो सबका चाहबे करी, आँख दीदा देखावे के परी। चलो ठीक है। नमस्कार भैया, नमस्कार। अरे और का हाल है भैया? ठीक है, हाल तो बढ़िया है। लपेटू कैसे रहे हो? कैसे रहन? ठीक रहन। घरा गए ना हम। घरा तू का करे गए हो? अरे घरा गए ना, हाल चाल के मारे, जहाँ चुनाव आवत है। हाँ, आवत तो है चुनाव, मूड़े पाई गए है। हाँ, तो अब भाई अब जाए तो सबसे मिलबे करबे। और तू मिले लायक कमवे ना करे हो यार, तब को तू का घरे जात हो? मने तोर कमी का करे हन हम? कमी करे हो, खड़ंजा तू कौन में लगवाए हो यार? पहा तुम जानवर चली ना पावत हो, पहा मनई चल पइहें, चली थे लेके। अरे लपेटुआ, तोका समझ में आवत है कुछ? ये लान है निकाल। बाप रे! का निकाल के लेके आए? 3 लाख जोन दलालिया खाया हो तू घूस। अरे भैया के बाजी प्रधानी लड़ो तब गाड़ फाटत है। वो घूस हुए? खाया हो 3 लाख ना। वो 3 लाख के काम कराया हन। काम नहीं, घपला वाला सीधा लाइन है निकलवा। कहाँ लेके आए हो तुम? कहाँ लाइन है? बौदहा समझे हो? बौदहा, अच्छा तब ठीक है। अच्छा, जाओ। लगाई थे तब तुम्हें मालूम तो कहाँ, कौन निकाल के लेके आए? कहाँ निकाल लेके आए हैं? कहाँ निकाल के लाइन है? हाँ। जब अइहें सिपाही तोहरे घरे गांड पर डंडा परी तोहरे, तब खुद समझ में आई कि कहाँ को है। चला जा साले लपटुआ, जा, हम एतना हम मारब ना, साले तोर गोह निकरि आई। खड़ंजा सही से चल के लगवाई दियो ना, चलो यही लागे गाड़ी बैठो दिखाई दी। हाँ, चल। हाँ, चलो। चल दिखाओ, चल। चल। चलो बैठो, गाड़ी चालू करो। अरे साले जितना आवत हो सब किरकिराहटे आवत है, वो तो अब यार, लीले रहा, अब लीले रहा जब मुर्गा दारू कुल है, कुल कहाँ जाई? बड़का मुर्गा दारू वाला बना हैं? मत हो। काम करवावत हैं, रुपया भर खाई जात हैं, बतावत हैं खड़ंजा। अच्छा, चुप रह लपेटुआ, चल साथे में यहाँ। हाँ, चलो दिखाई दे। ए, साले करवासन करे ही, अपने आदमी होई के करवासन करे साले ते। तू ही ये काम करे तो प्रधान। हुआ है, बताओ। हाँ, का हुआ है? चलो, हाँ। तो दिखाई दे कहाँ का। अब कहाँ का हुआ है, बताओ। ई कुल का हुआ? खड़ंजा ही में लगवावा जात है। गड़िया से उतरे दियो तब बताई थे। ई भैंस गोरू बांधे गंधवाए रहा थे। पहले देखो खड़ंजा यही में लगवावा तो कनऊ तोरे ना बिलगाते कि हमार पाइप परा है। क्या? साले तोरे कनपटवाई फारत तारब भाई। परा रहे तो तुम्हें फिर से ईंटा जमवावे के चाहिए यार। यही में लगवावा जात है। कितना बजट आवत है? काहे ना आवत है? जान गए ना। का जान गए तू? चल, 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 अब कहाँ खराब है? चल, चल, चल। ई देख लियो कि एक हाथ के गड्ढा बवा है। एक हाथ के गड्ढा है। ई सब का हुआ? तोहर अखिया फूट गया है मोतिया। लो, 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 सुना क्या? ये भी मेरी गलती है। नहीं भाई, मेरी गलती है। नहीं, नहीं, मेरी गलती है। नहीं बाबा, नहीं। दलाल खुदे हो। तै साले बहुत बोल भए। का बोल भए? चल चाय पानी पिए, चुचपाई मार। ये का हुआ? ये रास्ता हुआ कि रास्ता हुआ? तभी का हुआ? ये हमार हुआ? ये का हुआ? ये हमार हुआ? मौके के प्रधान हो, बोल ना सकत हो। मने तोर घर दुआर हुआ, हम बोले जाई? एक रोजिया सझवा के जात रहन ही, बाज के गिर परन, बच गए ना तो भुवनवे फूट तो गई हुए। तोर खानदानी आदत है, काठी से बिलगात नाहीं है। अब्बे तोहरे नाम FIR करी थे। हैं? ये सब क्या है? ये सब क्या है? ये तो साला ये क्या लगाया है? ये रास्ता है कि गटर है, ये बताओ। गटर है? हाँ। तब ये का हम बनाए हैं, तोहरे बनाए हो? हमरे का करे बनाए हैं? तू प्रधान का करे तुम्हें बनावा गए है? मने चली सबके नरदहा साफ करी हम। नरदहा साफ करो। यही मारे प्रधान बनावा जाता है। यही मारे बनाए हैं। चल साले लपेटुआ, हियाँ, हियाँ, हियाँ। चल। अरे जा यार, चाय पानी हम बिकाए वाले ना हो। चलो चाय पानी पियो और शांति मा, हम जाने 5000 लियो रहा, वही में तो फिर बाझा हो। चलो 5000 तुम्हें दीत है, आओ। हाँ, चलो। हाँ, और चाय पानी पियो। तुम्हें प्रधानी लड़े के तो घर खेत बेचो। हाँ, चलो, बैठ, तब यार लाए पे बैठ, चाय पी। चलो, चल। पिया दिया जाता है। चल। उसके बाद चलो। सिगरेटो पीबू? हाँ, बिल्कुल पियब, काहे ना पियब? ए, गाड़ी स्टार्ट कर। अब लपेटुआ, अगर रुपये होत है, तब एक ठो गाड़ी घोड़ा ना बदल लेते न। चल, चली तो। हाँ, चलो। अरे, अब दुकानिया में ले जा, छोड़ दिया वो गड़िया। रुक जा साले, फोन आवत है। ये क्या फोन आवत है? अब मोबाइलिया निकाले देबे कि सब पहले? सिगरेटवा पहले पियाओ। तू सार लब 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 हर वक्त करे रहत हो कि चाहवा चाहवा पनिया। हाँ, चलो। हेलो। हेलो। हाँ, लेखपाल साहब। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे, कहाँ हो यार? अरे, ये दुकनिया पे यहाँ लेखपाल साहब। दुकनिया पे? अरे, क्षेत्र में थोड़े आयन रहा, तो हम कहन ला मुलाकात करी, थोड़ा काम रहा। ए प्रधान जी, चाहवा बोली। अरे, चुप सारे, चाहवा बोली, चाहवा बोली, कैसा सालित रहा कर, चाहवा, चाहवा, हरदम चाहवा, चाहवा करे है। बैठ। हेलो। हाँ, लेखपाल साहब। तो कहाँ मुलाकात हुई भैया? आओ, घरा चला आओ, लेखपाल साहब। बोली तो घरा चला आई। अरे, चुप सारे, बैठ सारे, चल, लब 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 हर वक्त करे रहत है। यार, यहाँ मन लाग है। बैठ। साले लब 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 चाय, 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 चाय करे हरा तो। बैठ जा। कितना समय में आवत हो यार? आओ, आई जाए 10-15 मिनट लागी। ठीक, ठीक, जल्दी आओ, हाँ? हाँ। ना प्रधान जी। ठीक है। चुप सारे, ते बात ना करे देते, देखा थे अधिकारी एक तो गाड़ी गंदा करे थे और गंदा करे है। अब चाय पानी, चाय पानी। झगरू का बताए दो फोन कइके। हाँ, बताए दीथे, बताए दीथे। हाँ, उनके, हाँ, निवास रहा एक ठो। ठीक, ठीक। ना प्रधान जी। ठीक। अच्छा, रखो लेखपाल साहब तो। ठीक, ठीक। तै सारे लपेटुआ हरदम लब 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 करे रहते साले। लब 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 करे रहे। चाय, चाय सारे। हाँ। भाई सारे, चाय पानी। नहीं बोले दीथे चाहवा। चल, और कहूँ ना, चाय पानी ना है, चल। आओ, चल। आओ, चली तो थोड़े फोन करे हैं। हाँ, चलो। और कुछ घरा काम है। चल तो। चलो। तै सारे हरदम चाय, चाय करे रहते, देखत ही गाड़ी में डंडा, तै जानत ही सारी एक चीज। और लेकिन तै सारे लपेटुआ चाय खाती, सारे चाय तोका दुइ चार पिवाइबे, लेकिन चिल्ला ना साले। अब की तुम्हें प्रधानी ना जीते देब। सारे अब तोका उतार देब साले। हाँ, उतार देबो तो का हो? हाँ? ऐसा मत करो मेरी जान। का करी, पेटो जरत है, पिठियो जरत है, सार तुम्हें लाके रही थे। लपेटुआ। हाँ, बोलो। चल घरा तो जाना थी पूरी चीजिया, लेकिन तै चाय और सिगरेट पर तै पिए खाए के रहा था, तब तक इतना चिल्लात काहे बौराहा है? सारा दुनिया में नाटक ना बताओ यार। हैं? चलो चुपाई मार के चाय हो सिगरेट पियो। चल भाई, तोका चाय पानी चाहिए, तोका चाय पानी। 10, 20, सड़क पे हफ्ता फिरेगा। चाहिए, वो तो तुम्हारा घर हुआ है, घर द्वार हुआ है, आ जाओ। आओ लपेटुआ, बैठ। हाँ, चलो बैठो। बैठ। बहुत थक जाए के पड़त है लपेटुआ। अभी मजा आएगा ना भिड़ू। नमस्कार लेखपाल साहब। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। अरे लपेटुआ उठ रे, बैठे दे लेखपाल साहब, बैठो। बैठो, बैठो, बैठो लेखपाल साहब। बैठो। क्षेत्र में रहल लेखपाल साहब। अच्छा। नाहीं तो इधरे आयन रहा तो हम कहन ला मुलाकात कर ली और झगरू काका वाला फरमवा जौन रहा ऑनलाइन तो हम कहन वो। तो कइ दिए के चाहिए भैया? अरे तो बिना जांच पड़ताल के कैसे कह दी यार? अरे तो फोनवा से संपर्क कर लिए के चाहिए भैया, हम बताए देते हैं कौन बात रहा मान। अरे पब्लिक बहुत होशियार है आज के डेट में यार। अरे ना, आई गाँव में घरा गाँव में भैया। लगा दी झगरू भैया, भैया फोनवा। हाँ, हाँ, जल्दी लगाओ, क्षेत्र में जाए के अभी और यार। हेलो झगरू भैया। नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार भैया। हाँ प्रधान जी, का हाल है? ठीक है, बढ़िया। अरे लेखपाल साहब आए रहा। हाँ। ऑनलाइन कराया हो कुछ के? हाँ, हाँ। तो चला आओ घरा कहीं, हाँ? ठीक है, ठीक है, आइत है। हाँ, आओ, चल जल्दी चला आओ, कुछ लिहा आओ 200-500। अच्छा, अच्छा। हाँ, खर्चा पानी दे दो, जल्दी हो जाए अपन। ठीक है, ठीक है। हाँ, आओ, आओ। प्रधान जी। हाँ भैया। यार, कुछ कुर्सी मेज मंगाए लेके चाहिए, कुल का करबो पैसा कुल यार? हमरे ऐसे है, ये है यार। का वैसे है? तुम्हारे चार आदमी आ जाए तो थूक के चला जाए। ऐसन तो नहीं कि कुल ई का लपेटुआ काम उल्टे सीधा रहत है। उल्टा का रहत है? वो हमार हुए ना, एक मारे जानत है। इसके बारे में तो ना चला था कुल पैसा। अरे लेखपाल साहब, ये कुल काबो। जय राम जी। जय राम जी, जय। बैठो भैया। जय राम जी। बैठो, बैठो। जगुल बाबा नहीं हुआ? हाँ, ये नहीं हुआ भैया। बैठो। बैठो। अरे कहा बैठी प्रधान बाबू, इनसे कहे ना लेखपाल साहब से। हाँ। हमारू अरे बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ। ना रिपोर्ट लगाई दियो तो वही रिपोर्ट ये नहीं लगाई। ऐसा मत करो मेरी जान। बिना जांच पड़ताल के कैसे रिपोर्ट लगा दिया जाए भाई? अरे हाँ, तो आज 15-20 दिन होइ गवा कम से कम, तो कम आप रिपोर्ट लगाई दिए के चाही, जांच पड़ताल जौन करे रहा तो कइ लेते हो। तो हमहू तो नाहीं बताए रहे हो तू। 15-20 दिन होइ गए। तब? या 9 महीना लड़कन पैदा होम लागत है, तो ऑनलाइन हुए, आवास हुए, सरकारी काम हुए। ये तो लड़का पैदा 5-5 साल लग जात है अम्मा। ये तो लड़का पैदा करत हो कि जौन है रिपोर्ट लगाओ। वैसे ज्यादा है मन में, 5 साल लागे तो भला। अरे झगड़ू भैया, काहे परेशान किया हो? दियो, थोड़ बहुत पैसा कौड़ी ऐसा है, जहाँ तो अधिकारी हो, दियो 200-500 रुपया और जाए कह के अपन छुट्टी करें। अरे तो पहले न का बताइ दियो तो का करे लटकाया है? यह तो गलत करत हो लेखपाल साहब, तो फोनो ना करो लेखपाल साहब, तो हमें लगे कि हाँ, ये आवा है, वो हमरे गाँव के हुए हैं। और जानत हो कि यहीं ठना चलत है, वो इलेक्शन के पीरियड है भैया, तने फोन फकड़ कर लीन करो। प्रधान जी, वो बात ना है। हैं? इस समय यार काम बहुत ज्यादा आइ गए, नहीं, नहीं तो नहीं मिला। जरूर भैया। हाँ। तो दियो, एका कह के दियो भैया, कह के दियो। आज रिपोर्ट लगा दियो आज का। दियो, दियो। प्रधान जो हाँ, हाँ। दियो, दियो, कुछ दियो। नहीं हो, ये सब का जरूरत ना है, वैसे अरे, चला आन रहा यार। अरे लेखपाल साहब, धइ लियो, लगाई दियो, रिपोर्ट लगाई दियो, लगाई दियो। चलो ठीक है। हाँ। ठीक है, हम चलित हैं। हाँ, चलो, चलो, नमस्कार। जरूर। कमवा हो जाए के चाहिए साहब। अब हो जाए, अगर जो कोनो और काम लागी तो बताओ, ठीक है? और अब की साल में कामे ना हो जाओ। हट! साले लपेटुआ बहुत मारा जाबे साले, ते उल्टा सीधा बोलबे तो। ई बताओ कि जौन है जूता आदमी होए कि बात सुधरी? झगरू काका। हाँ। देख लियो, हम्मे लइके गवा होटल पर चाय पियावे। अच्छा। और न एक ठो चाय पियाइस, न सिगरेट पियाइस, साला इतना बड़ा हरामी है। और तुहू का बलाइस 500 रुपया दवाई दिहिस, तोहरो काम न देखो होत है कि होत है ना है। ई सार खाली दलाली करत है, बहुत बड़ा हरामी प्रधान है। चलो ठीक है, हाँ। लपेटू अब की आवे दियो इन्हें तो बताई।